ए मम्मी, टेंशन ना लियो, देखो अब्बे सीमा दौड़ते अउतिन होइहैं। एक बार आई जाए हमारी बिटिया, फिर देखो उन्हें हम कैसे जाए दीत है। सासू अम्मा, अबहीं तहार सीमा बिटिया आई नाई, 4-5 घंटा होई गए। एक ठो बात है, वह टेंशन हम्मे तहार सताए जात है। ए हमरे हलोहाय जी, काहे टेंशन में टेंशन लेहे जात हो और हमरे मम्मी कहिया टेंशन दियत हो, बीपी हाई करत हो? ए सासू अम्मा, अगर ससुर जी पूछिहैं कि का करे हमरे सीमा बिटिया कहिया बलायु है, तो तोहरे दोनों जनी कौन जवाब देबू? ए हमरे हलोहाय जी, जब तू बोलत हो तब्बे तू अनसुबह बोलत हो। अरे शुभ शुभ बोलो। तू टेंशन न लियो दामाद बाबू, वका तो हम संभाल लेब। ठीक है डार्लिंग, गलती होई गए, गुस्साओ न तू। हेलो हमरे हाय जी, ना आप गुस्सा पड़ा करो और ना हमें गुस्सा देवावा करो। तुहें पता नहीं है हम खतरे के घंटी होई, जब हमरे गुस्सा लाग जात है तो देखते हो नहीं हम महाभारत छेड़ दीत है। यह तो है हमरे बिटिया के अंदर एक काबिलियत। मम्मी हो, मम्मी हो, कैसे तुहे का होइगा मम्मी हो, हमार मम्मी हो। ए सीमा बहिनी, मत पूछो अपने मम्मी का हाल। अपने मम्मी का हाल बहुत बुरा हाल रहा। अचानक गिरी चट्टे पट्ट महिया बेहोश होई गई। पानी छींटा मारे लागे, होशिये नाई आए। डॉक्टर कहिया बलायन, डॉक्टर आए, आला वाला लगाए तो बोले, उ तो हार्ट अटैक आवे वाला रहा। बलाए दियो, जेका जेका देखा खोए से देख सुनी लिए, इनके जिंदगी के कौनो भरोसा नाई है। उ तो कौनो मेर महिया बची गई, ऊपर जाए वाली एकदम से होई गई रही हमार बहिनी। अरे हमार बहिनी, का बताई तोहका, उ तो रसरिया के पोढ़ रही, यही के मारा बची गई मम्मी। ए सासू अम्मा, टेंशन ना लियो तू, आपका दवाई हम कराए देब, आप ठिकाए जाबू। तोहरे दवाई करावे से हम ठिकाबे? तहार हम इंतजार करत रहेन? अरे मम्मी, ई का तू बोलत हिउ? तहार दामाद हुए वे। तू आओ तो हमरे पीछे, पहले हमें बात करे दियो तो। हम तो मजा ले चुके ने घर में बियाह कई के, ये सढ़ुआ भाई बचा रहे, यो मजा ले लिए। एक बात बताओ दामाद बाबू, तोरे साथे यही खरती अपने बिटिया का बियाह किहन है? जितना सर सामान दान दहेज दिहन है अपने बिटिया का, अपने बिटिया के सुख सुविधा खरती दिहन है, तोरे भाई की बिटिया खरती नहीं दिहन है कि ओकर बियाह करो, सारा दान दहेज उठाई के वका दे दियो। बताओ दामाद बाबू, यही खरती बियाह किहे रहेन हम? ए सासू अम्मा, हमरे कोनो शौक नाई लागे तोरे दरवाजे आवे का। उ तो हमार मेहरारू कहिस कि ए जी चलो, हमरे मम्मी का बहुत तेज तबीयत खराब है, तो वह हम लेके आन है देखावे। तो ठीक है, जौने गोड़े तू आयो है, वही गोड़े से हमरे दरवाजे पर से लौटि जाओ और दोबारा देखाए न पड़ो, ठीक है? तो यही लागे हमरे घर से लौटि जाओ और अपने घरे जाओ और मुड़ के पीछे देखेव ना। और रही बात सीमा बिटिया के, और सीमा बिटिया अब हमरे तोहरे साथे नहीं जइहैं। ई तो हमार एक प्लान रहा, अपने बिटिया का तोहरे घर से एह घरे बलावे खरती, और हमार तबीयत नहीं खराब रहा, समझो? हमरे बिटिया के जिंदगी से हमेशा हमेशा के लिए आउट होई जाओ। अपने सीमा बिटिया के एक अच्छा लड़का पढ़ा लिखा बड़े घर मा हम शादी करब, तोरे गरीबे फटीचर के घरे नहीं। चलो निकलो हमरे घर से, आउट हो, घर से भी आउट हो, हमरे बिटिया की जिंदगी से भी आउट। अरे सीमा, बोलो तो, तहार मम्मी तो हमरे दोनों जने का अलग करे खरती तो पूरा प्लान बनाए ली है, और हम तोसे बहुत प्यार करीत है, तू तो हमसे प्यार करत हो। बताओ सीमा, कैसे हमरे दोनों जने अलग होई जावा जाए? बोलो ये सीमा। ए मम्मी, का कहत हिउ तू? हमरे दोनों जने का अलग ना करो अम्मा, हम इनसे बहुत प्यार करीत है, इनके बिना हम नहीं जी पाइब अम्मा। हमार परिवार, घर, सास, नंद, जेठान, जेठ, दुइ ठो बिटिया, हमार पति हमसे बहुत प्यार करत है, हमें बहुत खुश रखत है। वह घर इतना बढ़िया हमें कहूँ घर कौनो नहीं मिले मम्मी। हम नहीं जाब कहूँ अंते, केहू दूसरे साथे बियाह नहीं करब मम्मी। हमें अपने घरे जाए देओ मम्मी। हमार बात मान लियो, और वह घरे तुहे नहीं जाए के है। हवेली महिया राज करो, अब तुहे वह भिखारी घरे नहीं पठइब। खड़े खड़े का हमार मुंह देखत हो? निकलो, गेट आउट हमरे घर से, कि धक्का दे के तुहे बहरे निकारी? का खड़े होई के हमार मुंह देखत हो? चलो निकलो, फूटो यहाँ से। ए सीमा बिटिया, जौन हम करी थई, जौन तोरे भलाई के लिए करी थई। हम नाई चाही तू गरीबे घरे, दलिद्रे घरे जाओ तो झाड़ू पोछा बर्तन करो, काम धंधा करो। हम चाही थे कि हमार बिटिया तेरी नाउस का है बिटिया, यही घर मा रहा अब तुहैं, वह घरे भिखारी घरे नाई जाए के है। कौनो बड़े बड़वार घर मा बियाह गोन तहार कई दियब, जहाँ नौकर चाकर रहिहैं बिटिया, काम धंधा करे के पड़े। हम्मे तहार दुख नाई देख जात बिटिया कि तू काम धंधा करो। देखो सीमा बहिन, देखो कितना बढ़िया से हम नैहरे मइहाँ ठाट से हई, शान बान से। और हमरे ससुरारी वाले कितना हमसे काम धंधा करवावत रहे, झाड़ू पोछा बर्तन, और हमसे नाई होत रहा। फिर अपने मम्मी कहिया बताएन, हमार मम्मी ले आई। हमहू और हमरे हलोहाय जी कितना ऐश आराम के जिंदगी जीत हई। अगर तोहरो अगर पति आवे यह रहा चाहे तो रहें, अगर वे नाई आई के रहा चाहते तो तुहे भिखारी घरे नाई जाए के है, तू ऐश आराम से यहीं रहो। चला हमारी बिटिया रानी, तू अच्छे से बनाई के खवाई पियाई, मने देखो ले हाल, चारे पाँच दिन मा ई हमारी बिटिया ई कैसे सूख के काँटा होई गए। नाई मानियो, नाई मानियो, सीमा बिटिया का हमरे जिंदगी बर्बाद करे मइहाँ तो लपटियाए गयो, जैसे हमरे बड़की बिटिया का जिंदगी बर्बाद कर दिहू और बड़की बिटिया का हमरे बुद्धि भ्रष्ट होई गए बा कि का हमरे लिए अच्छा है, का गलत है, वैसे तू हमरे छोटके बिटिया का बुद्धि भ्रष्ट करती है। ए जी, चुप रहो, एकदम चुप रहो तू, आवाज निकालो भर ना। जौन हम करीत है, तौन हम सही करीत है। अपने बिटियन के लिए हम बहुत बढ़िया करीत है। तू मर्द हो, एक औरत के दुख औरतें समझ सकत ही, मर्द नहीं। बताओ सीमा बिटिया, तू कैसे चली आयु है? ये नगिनिया के चाल नहीं जनती हो? का करी पापा, दीदी फोन कइके हमसे कही कि अम्मा का बहुत जोर तबीयत खराब है, जल्दी से चली आओ, अम्मा का मुँह देख लियो, हार्ट अटैक आवे वाला है। यही मारा हम अम्मी का देखे चली आएन धोखे से, हमें नाई पता रहा, यह तो कुछ प्लान औरे रहा। हम चली जातेन उनके साथे, हम रुकतेन ना, लेकिन का करी पापा, मम्मी कसम दे के हमें मजबूर कइ दी। हम मम्मी से बहुत प्यार करीत है और उनसे भी बहुत प्यार करीत है, उनके बिना हम नहीं रह सकित पापा। लेकिन का करी, मम्मी के कसम हमें मजबूर कइ दीस। अगर मम्मी कहिया कुछ होइ जाए तो फिर हम का करब पापा? हम चाहित पापा तो उनके साथ आजे चली जातेन, हम एक मिनट ना रुकतेन, लेकिन का करी, मम्मी के कसम हमार गोड़ रोक लिहिस कि कहूँ मम्मी का यस ना हुए, कुछ होइ जाए। हम उनके बगैर नाहीं रह सकित पापा, हम नाहीं रह सकित। इमोशनल ड्रामा कई कई ना, तू अपनी बिटियन के जौन जिंदगी बर्बाद करत हो ना, एक दिन तू बहुत पछताबू। तोहरे रोए रवाई नाई है, अभी वक्त है, सुधर जाओ। अपने दोनों बिटियन कहिया हँसी खुशी से उनके घरे पठाई दियो, उनके सका वही सुखी संसार है, यका समझ लियो। नहीं एक दिन तू खून के आंसू रोइबू, बहुत पछताबू, यका समझ लियो। अबही हम कुछ बोलत नाई हन, जोने दिन हम बोलेनी ना, वह दिन तोहरे रोए रवाई नाई है मलकिन, अबही सुधर जाओ। हम अपने बिटियन का वही भिखरिये घरे, दलिद्रे घरे नाई पठाइब। देखा ई हमार बिटिया कैसे धोती पहन के अपने घर से आए बा, हमरे घरे रही, कितना बढ़िया बढ़िया स्टैंडर्ड स्टैंडर्ड कपड़े लत्ता पहनावत रहन, कितना बढ़िया बढ़िया खावत पियावत रहन, न ढंग के कपड़ा पहन के आए हैं, न खाए पिए ही, सूख के काँटा भए ही। तू जाओ, यह से हटो हमरे आँखी के सामने से। हमें अपने बिटिया का घर मा ले जाए दियो, अच्छा अच्छा खवावे पियावे दियो। अम्मा हो, चाची रही, अपने सब जने कितना अच्छे से चाची के साथे घुल मिल गवा गए रहा, लगते नहीं रहा कि चाची इतना बड़े घर के हुए। कितना अच्छे से अपने सबसे बातचीत करत रही अम्मा। होए चाहे जौन भाई, इतना बड़े घर के हमार देवरानी होई, लेकिन ओकर स्वभाव बहुत अच्छा है। ए अम्मा, चाची गाना कितना बढ़िया गाए रही। अच्छा लगता नहीं रहा कि लव मैरिज बियाह भय है। हाँ हाँ अम्मा, लगते नहीं रहा कि लव मैरिज बियाह भय है, अरेंज मैरिज बियाह भय है। ई नहीं लागत रहा कि इतना बड़े घर के हमारे चाची हुए, कितना अच्छे से हमरे सबके साथे रहत रहे। चाहे जौन चीज के कमी रहे, चाहे जौन जे कह दियत रहा, लेकिन हमार चाची कौनो चीज का शिकायत नहीं करत रही। बस देख दाख के जल्दी से अपनी महतारी कही हमार देवरनिया आई जाए। अब हमार अपने देवरनिया बिना मन नाई लागत। आदत पड़ी गए है न अम्मा। ए अम्मा, अबहीं चाचा चाची नाई आए लौट के? हाँ बच्ची, अबहीं नाई आए चाचा चाची लौट के। हे दीदी, हमरो बरवा झार के दुई चोटी बाँध दियो, कहीं रहे से हमार बार ऐसे खुल्ले बाय। इतनी बड़ी होई गई है, बार खोली के घूमत हू, अब सीख लिया बार बाँधे। दीदी के भरोसे रहत हू, बढ़िया बार झारी के कंघी लइके दुई चोटी बार खुलता बाँध सकत हू। ए अम्मा, जब तक दीदी का शादी नाई होत है, अपने ससुरे नाई जात ही, तब तक दीदी से आपन सेवा कराई लेई। जब दीदी चली जइहैं तो हमें खुद करे ही के पड़े। ए बच्ची संगीता, अम्मा के बार झाड़ के बांध देई, फिर तोहरो बार झाड़ के दुइ चोटी बांध देइत है। ए अम्मा, जब तक हम तहार बार झारित हई, तब तक एक ठो गाना गाई के ना हमें सुनाई दियो, हमहू गाना वाना सीख लेई, हमरो आई जाए। हाँ हाँ अम्मा, गाना गाई के दीदी कहिया सिखाए दियो, जने दीदी गाना सीख लिए, तो हुआँ जाई के जीजा कहिया सुनावे। बक तोरी के, जीजा के नहीं तो अब उन्हें सुनाई देब। ए, कम से कम टोला मोहल्ला के मेहरारू एहरारू आवे ही, तो उन्हें गाना वाना गाई के सुनावे के परे, कहे गाई दियो, तो आवत रहे तब तो गाई। सूनी है मोरी बगिया कोयल बिना, सूनी है मोरी बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोरी बगिया कोयल बिना। सास ससुर बिना सासुर न सोहै, सास ससुर बिना सासुर न सोहै, सूना है मोरे अंगना देवर बिना, सूना है मोरे अंगना देवर बिना, सूनी है मोरी बगिया कोयल बिना, सूनी है मोरी बगिया कोयल बिना। मात्र पिता बिन नैहर सूना, मात्र पिता बिन नैहर सूना, सूना है मोरा रहिया बीरन बिना, सूना है मोरा रहिया बीरन बिना, सूनी है मोरी बगिया कोयल बिना, सूनी है मोरी बगिया कोयल बिना। साज सिंगार बिना अंग अंग सूना, साज सिंगार बिना अंग अंग सूना, सूना है ये कलैया एक कंगन बिना, सूना है ये कलैया कंगन बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। अरे वाह अम्मा, गाना तो बहुत बढ़िया रहा। हाँ, गाना तो बढ़िया हइये है, बढ़िया से सीख लियो। जाई के अपने ससुरे में हियाँ गइबो तो सास वास जे सुने ते खुश होइ जाए। हे अम्मा, दीदी के साथे साथे हमहू सीख लिहन। आखिर में बियाह तोहरो तो करे के है, तोहरो बियाह कइ देब, का तुहे बैठाए थोड़ो रहब? ए अम्मा, एतना देर होइ गए, अबहीं चाचा चाची नाई आए, फोन लगाई का? नाही बच्ची, फोन वोन ना करो, चाची तोहरे साथे ही, तोहरे चाचा के का पता बाजार वाजार कहूँ कुछ सर सामान खरीदे उरीदे लागी हुए, अबे घूमन टहरत अइबे करिहैं। ए अम्मा, यह देखो चाचा आइगे। चाचा, चाची कहाँ है? तोरे पाछे है का? ए देवर राजा, देवरनिया हमार कहाँ है? तोरे पीछे है का? ए भौजी, का बताई तूका, उनकी अम्मा धोखे से उन्हें बलाए रही तबीयत खराब होए के बहाना करती। अब उन्हें ई हमेशा हमेशा के लिए अपने पास रख ली, अब उन्हें हियाँ नाई पठइहैं, कसम दे दी है उन्हें। अरे देवर राजा, ई का कहत हो? आखिर में यहाँ हाथ गोड़ जोड़ते हो, अपने सास कहिया मनाए धनाई के लइके आउते हो। बियाह भय बा, कोनो खिलवाड़ थोड़ो बा, तू अकेले चला आयो है। देवर राजा, हमरे देवरनिया के नाई लइके आयो। आखिर में ये तार बियाह भय है देवर राजा, तार पूरा हक है, तू उनके हस्बैंड होवे, तार बीबी है, और तहार दोनों जने के चले, उनके महतारी बाप के नाई चले देवर राजा। अब का बताई भौजी, बहुत कहन हम, वे तो आवे के तैयारे रही, रोत रही, लेकिन उनकी अम्मा कसम दे दी कि अगर तू चली जाबू तो हमार मरा मुँह देखबू। वही वजह से वे सीमा मजबूर होइ गई अम्मा, हमें अकेले आवे के परा, अब का बताई। ए भौजी, हम जाइत ही अपने कमरा में ही, हमें आराम करे, थोड़ा देर हमें अकेले रहे दियो। ए अम्मा, अब का हुए? उनकी अम्मा तो बहुत डेंजरस है, अब नाई आवे दिए है चाची का। का भय? अरे अब का बताई संगीता के बाबूजी। अरे का होई गे, बतैबू? अरे अब का बताई, सीमा के महतारी के तबीयत नाई खराब रहा, उनका महतरिया धोखे से बलाए लेहे रही। अब अपने घरे ना पठे, कसम दे के मजबूर कइ दिहिस, नाई आवे दिहिस। अरे अब का बताई मलकिन, हमरे भाई का शादी बहुत गलत घर मा होई गे। नाही पापा, गलत घर मा नाई शादी होई गे, शादी तो अच्छिन घर मा होई गे। चाची बहुत चाचा से प्यार करत ही, वो तो आवे के पूरा कोशिश किही, लेकिन उनके महतारी कसम दे के मजबूर कइ दिहिस। का करे अब, उनके बात ही न माने तो वे बस जहर माहुर खाई के मरे लागे। यही नाता से चाची नाई आई है पापा। ए पापा, हम तो कहित हई, तोरे सब जने बड़े बड़े लोग हो, जाई के उनके मम्मी से बातचीत करो ना, और मम्मी से बातचीत करो, उनके पापा से बातचीत कई के हाथ गोड़ जोड़ के मनाई तनाई कई चाची के लेके आओ। चाचा आए रूम में महिया चला गए, खाना पीना नाई खाए, कहे हमें थोड़ा देर अकेले छोड़ दियो, हमरे लगे केउ ना आओ। जाओ ना पापा।